मुँह ना का। हम कहती बर्दाश्त ना होता। ये नहीं, तो नहीं, ठीक है, जा रहा। हाँ। इतना कमजोर ना है कि तोका हम न पटक पाई। बाबा, अब आ गया है ना, अब इनका हम मजा दिखाई था। तू बहिर हो जाबे, अब तोका ना सुनाई। ये जान ले फिर भाई, जौने में तौने फिर होई जाए, फिर ये जान ले फिर हम दे दे बाबा, तू लाठी दे दे ना, तो फर दे भी लठिया था, मैं अरे, चला। होश में बोले का बता दिया तही, जबान नहीं खींच ले। मैं का बोलता है? बहुत आज तो घाम। मनबे ना तू, एक हफ्ता पहिले बे 800-900 के दवाई आए। जैसे ही बैठे वैसे गिरबे बाबा। खा डाया पूरा। कहा सर खा ली, पूरा गाँव के लड़के यहाँ खा लेते ना, कपौते ना, हम कहा आज टिकाई। अरे तो अपने शरीरियो के ध्यान द्या। जाए दिन जियत ही ना। जान तहा तनिक खा लेत ह, खांसी आवे लागत है। आवत तो आइए खांसी है, लेकिन जौन अटे माने नहीं। डॉक्टर रोके रहन कि ना, तोहरे सर्दी वैसे पकड़ लेत हो, यही में एका खा लेत हा तू। अब का करिए? तोहरो जीभ ना मानत। ये जान ले बहुत घटा था, ये जान ले और कुछ न का। हाँ, तू वह पानी हमरे मुँह में आवत है। ढाई दे। हाँ, फुफ्फा। हाँ। टमटमवा देख लेता, वही से भले रहे। देख लीन जाए। का तही बाबा? हाँ। अब जात ही, चला जाए घरे। हाँ भाई, अब रहा का करे, घरे जा, यहीं सब हो जाए। अरे ठीक है, हूँ। अब असल में हूँ जौन ते बहुत माई अब जनते यहाँ अलग हो गई, बताए तो सब कहानी वो दिन जब गा रहे हैं तो, और करीब 3 महीने तो हम ही चाहत है कि माई बहुत परेशान यहाँ, और बल्कि जौन ते कहबो भाई कि यहीं लियाया है बेटवा, यहीं सब होए हुआ है अपनी जन्मभूमि पर, हम बहुत गलती वलती मानी ही। अरे ठीक है, का करें, वो नहीं जे सब बाहरे रहन तोहरे छोटकऊ, वो दोनों जने, दोनों। वही से। बाकी वो सही यहाँ हमका ऐसा लागत। अब सही तो आई है, लेकिन अब जौन अटे भाई माता रही है, तो हम का कह सकत हाँ, सही है। बाबा, अब यही सोचत है कि अब वहीं अपने घर ही न, उन्हों सबे अब अलगे हो गया। हाँ, हम माई अलग बनवत खात यहाँ, इहो ना है ना कि हमका जाके सब कुछ हेरे क्या है। और सब माई के बर्तन सर्तन सब उनके आपन हइये है, ऐसी दिक्कत ना है ना। हाँ, वो तो ठीक है, लेकिन ये अगर तोरे भाई करा कहे होतन, ती जान ला कि जिंदगी में जान ला, हम बात न मानी, गटाई कट जाए। नाही तो भाई करा से कहाँ हमार कौनो राह रीत ना है ना। जब 3 महीने पहलवा का रहे, सब कहानियाँ बताए तो वही। हाँ, वो तो बताया है, लेकिन बेटवा एकदम जान ला कि मेहमान। सतर्क रहा लेकिन हाँ, हाँ, एकदम। हाँ, ये सही कहा। हाँ, कौनो मतलब ज्यादा वो ना रखे। जल नाती अब भी खेल सकत। कई जान मिलाए के कुछ मनई यहाँ मिलाए के मूड़ी काटत है। अब सावधान रहा। अब वो खेल सकत है कौनो और का? नहीं, नहीं। बहुत सोच समझ के कौनो चीज करा। कब आबा? हाँ, भाई। कहत है? हाँ। वो टमटमो देख ले। हाँ, जात है, देख ले। हाँ, जा, का कह दे तुरंत चला आवा। हाँ, कह दे चला यहाँ और का। अल्लाह या कह देता है। कतौ जैसे गाँव तो हाँ, हाँ, ठीक। भेज देंगे। कह दे पैसा तुरंत ही देम नगद। पैसा दे दीन जाए, पैसा वाली बात ना है ना। नहीं, मेहमान मा का मतलब जा भाई मौके पर हाथ झट दे पैसा। बाबू खाबे खाना निकाल दी। नहीं बिट्टी, काहे परेशान होती, इनका बिट्टी के रोक दे, परेशान बिल्कुल जिन होए। अरे ठीक है, आप चला, आज भी यहाँ। का खाने ना खाबे? अरे खाना खाए दे यहाँ ना संझा उंझा खाए। हाँ, खाना रखा हुआ बना के। चला ठीक है, बात ध्यान से जौन तू कर ले ना, हम तो कहत है एक आध दिन जौन तो हुआं चली अउती तबो ठीक रहा ना। हाँ, ये जान ले मेहमान केहू हो जात न तरज केहू हो जात है सारा। वह चीज ये ना। अब तू दुई जने यहाँ, हम तो कहत ही इनके का कहत ही, मान ले प्रताप के अम्मा त ना आ पइहें। हाँ, हाँ। तो इनके चाचू तो वहीं सथवे सब रहत हैं। हाँ, हाँ, सब सथवे रहत हैं हुआँ। तो वह कहत है, एक आध दिन चली आवा करे, ऐसे ओसरी पड़ता, 2 महीने, 3 महीने तू सब एक ओरा रहा, ठंडी के महीने में बहुत दिक्कत हो जाए। ना खावे फिर जाई। हाँ, कनवा, का हो बे बिट्टी? सब कपड़ा उपड़ा सब भरा तैयार करा। गाहाँ टमटम हेरे। चलो ठीक है। हाँ। और जान ल कि और कुछ न कहबे, लेकिन यह कि तोरो गौना देसवा वाले में जान ल, जान दे, एक मुँह में चंदन लगा दे। बस बाबा जान ल्या, यही के और ना ही ना, ऐसा ना बहुत ना तो हम जाइत ना घरे लौट के। लेकिन अब उहे मोहे तमाचा मारे वाला काम भा है कि मोहे तमाचा मार दिन, जैसे बाझिन ठाठिन कहत रही सब। हाँ। लेकिन हाँ, देवी देवता भगवान सब सुनेन हमार, सब जान ले पूरा कहेन, अब भगवान नीके नीके पूरा करें सब। हाँ? और ये जान ले कि हम जिंदगी में कब मान नहीं सकत रहे कि बिटिया हमार हो गई तो काई होए। नाही बाबा, वो तो सही है। बस ये है, मेहमान देखा अपनो ध्यान नहीं दिया भाई। अब का करी बाबा, जनते यहाँ सबके कहे कहे में हमहू जौन त हम अब कौनो ध्यान नहीं न दीन। ई नहीं कहा जाता, देखा भाई, दुनिया में ऊ आए, केहू के भी कमी हो सकत है। ऊ तो हइये यार। संसार आटे, एक्के आदमी के दोषी ना ठहरावे। नहीं, नहीं। भाई, सबका देखा जात। चला आया एक आध दिन। हाँ, मेहमान आउब तो हइये। हाँ, अब वो इकट्ठे खाते आई तब। नाही, बिचवा में बाबा चला आया, जानता हा हाल चाल। अब जितना दिन हियाँ साथे रहे, तब थोड़ के मया बस जात है। अब मया तो लगता है, ये जान ले कि हमरो जान ले घर चला जाबे तो ये जान ले कि रात रहे, रच के एक सहारा रात रहे, अब ये जान ले इसे टुकुर टुकुर लगा और का। कोई कहा चाहिए? कहावत तो वहाँ। जान ले नहीं, नाती आए नहीं, जान ले। नहीं, नहीं, बहुत देखत हन, बहुत देखत हन, जान लिया। दरा दवाई या इसे दौड़त हा। अब का भाव? कतो कहाँ का? घर आए, घर हन कतो आए नहीं, कहन यार हम सुबेरे 4 बजे गए रहे। हाँ। हाँ, आलू ओलू लावे गए रहन ना। अच्छा। केहू जमा कर रहन, तो वह कहन बस खात ही खाली आवत है। अच्छा, खाए के आवत है? चला, ठीक है, खा ले। खाए ले हो। हाँ, हाँ, नहीं, ठीक है। जा देखा, खात हो, खाए ले। चला, चला, तू चला, चल बे सथवा। खाए ही तो हम। अच्छा, खाए ले, हाँ? तब वहीं। अच्छा, तो चला, चला, सथवा तू। का बाबा? हम कहते मान लिया भाई, हम तो कहते फिर जाया तो जाट तो तुरंत छोड़ के आवा। चला, हुई मन का हो, टमटमो ना है, रुक जाइए। अब आज जो ना तो तनी हुआ कुछ। जैसे दिन रहे देखब अगर हाँ, मेन का है? सुबेरे ही एकदम आओ। हाँ, बाबा कैसे रह जानता है, कुछ माल ले सामान फमान लावे खोए, उ करे खोए, कम से कम सथवा रहिए सब, ओका सब धरे उठावे में माई अकेले ना, तो वो तो कुछ व्यवस्था के ना वही है वो। हाँ, वो तो आइया, लेकिन भाई देखा, तोरे माई से मिला, वो माऊ भाई देखा। हाँ। भाई, गलती तो करे नहीं है, लेकिन अब हम का करी? जा, जा। नहीं, चल, तो चला, चला, सथवे का करे, क्या है, चला आएंगे। हाँ, चलते ना बाबा। अब ये यार फिर चला, सथवे रहवा जाए, चला आवा जाए, हाँ। का करबे, यहीं बैठ के अकेले। हाँ, मान ले आइए तो आइए हुआ से। हाँ। हाँ। सथवा चला आवा जाए। लेकिन ये जान ले, मेहमान जान ले, सवेरे हमका ताड़के छोड़ दे। हाँ, हाँ। अरे, अब अहिने चला आवा अब जाए। अरे, रहे कुछ बेर, ओकर बाद चला आया संझवा तक दोनों दिन लौट के। ठीक है ना? हाँ, फिर चला फिर। ठीक है, जा देखा तोर बुआ तैयार करती हैं सब। कहते हुए गाँव में जब पहुँची तब हम लौट जाए। नाही, गाँव में पहुँच के लौटे का मतलब है? घर तक चलबे न करबे त का फायदा? हाँ, ये आटे। चला देख लिया, अब उन्हों सब के रवैया ना। हाँ, एक दाईं त हम देखब का, ये जान ले रीत लाग रही मेहमान कतो, लेकिन बेटा आज ये तो अबे हमरे अंदर कारकत आ। नहीं, नहीं, उनसे तब हमारा एकदम नफरत हो गया है। जाए जा, जौन होए देखा जाए। अरे, रहा दे, आइत लई जाइत। ए, या देखा, टमटमो तो आई है। आए, मजे के देरो तो होई, ये खा, कहे रहन खा ले हैं। चला बाबा। हाँ। बस भाई, यहीं लगा दे। ले, कहाँ बैठी हैं? ले, बैठ जा। ये कहती तू बैठा, वो कहती ज्यादा झटका लगा। ओ कहती, "बाबा, तू जा बगली बैठा, मैं यहीं बैठ जाता ही आगे।" ये कहती अच्छा। बैठ जा, हाँ। चाहे कहा, वहीं बैठ जाई। कहती बैठ जा। आवा, ये यारी आवा। हाँ, चला बैठा। हाँ। हाँ ना। वही धई ले। आवा। वो कहती बैठ जा। तो धई ले। अरे हम धई लेते हैं, उनके गोड़ वोड़ जिन धरा। कपड़वो सब उठाए चलता, हाँ, यहीं रह के क्या हो? अरे तो अब हुआं लागे से। चल। चल भैया। हाँ। भैया बोलाए तो ले, लेकिन केराव राव तई ना कि है। अरे यार, बात ना कि हाँ, का केरावा है? खात रहन हम कहे, अरे चला जौन होए तो देई यार। कहबे दे उठे, कितना चाही? ठीक है काका। का कब घर आई, आई का भैया? कब घर आई का तुरंत दे? चला, चला, चला। आराम से चले आओ। आराम से चले भैया। संभाल के। ड्राइवर आराम से चले आ। कोनो दिक्कत ना हो पाए। हाँ, देख ले अपने हिसाब से। देखे यार, आराम से चला यार। ये थोड़ बहुत तो गाँव के देहात के रास्ता अरे, है, तो ठीक दिक्कत तो है। होबे करे भाई। हाँ, तो संभाल के चला है भाई, संभाल के चला। अरे, चल तो हाँ, अपने हिसाब से बस। ठीक है, ठीक है। तो बाबा कहत रहे, देखा तो का तो पैसवा ले लेई थे, पैसवा अबे 100 रुपया बाकी है पिछला। आय? 100 रुपया बाकी है, ओका कब देबे? देखा ना। अरे ले ले, का भाग जाती का भैया? भाग ना जाता, रोज खर्चा लागत, नान नान का देला हमरे। चला दे देब अबकी जोड़ के। तो दे देवा करे, उधार कर दे से तो। अब हम अलगे वही, तो जौन चीज लिया के धरब ओका उठा ले जाइए, चोरा लेइहैं। एके होत हियाँ मार छुए वाली, काहे के छुए? जाने, जब होत हाथ छुरी, इतनी हाथ छुरी भाई आए, चोरा चोरा धइ लेती हैं। का हुआ तो हेराइ गया है, चिल्लात गया है? 2 किलो दाल में पाँचों दिन ना भल जाए। अच्छा, एक दिन जाए रहे। और वो देखत है कि हेतनी दाल है, उठा के धइ लियो। दाल खुदा हम नहीं इतना गांजे ही खा पावत है, तू अरे, तोहरे बाईसी चलत बा कि चटनिया हम उठा उठा ले जाइए, खा लेंगे, इनके बाईसी चलत जाए। कहता तू लकलकाए चली गए रहे, वो कुकुर बिलार चबाए ले। हाँ, हाँ, कुकुर बिलार। हम लकलकाई थे, तू एक दरे बैठी रहती, चटनिया, जौन पहिया तौन लेके भाग लेंगे। ए बुढ़न जा, चटनिया, चटनिया जिन करू। हम जा कहब, हमार जाए तो कहब। कैसे कहबू तू? कैसे कहब? हाँ, ऐसे बटइयो दबा दो। जान लो। दबाई मारे हाथ निकल जाए बाटी में। जिए नहीं देती। का होता है, हम कहते, का होता है? जे कहिए ना चोराए ले। का होता है, हम कहते हैं? ये हमार दाल दाल हाथ में हमका चोराए ले हैं, हदा कहाँ? दाल चोराए बा। के? इहे तोहार नहरिया। दाल चोराए ले हैं? हाँ। आ कहाँ से ले आ रहू? बाजार से खरीद के लिए आए रहे। अब पैसवा कहाँ पाऊ तू, हैं? पैसवा हमारे ना है ना, तू हमार धरती लेबे। तू तो वैसे बतला दा जैसे हम सही चोराए ही। बता, बता, कहाँ से ले आए हो? फालतू माई जिन बोला कैसे? बोला जी ना, तोहरा चोरी उतार ले, भाई के सब बढ़ाए ले। हाँ, वो नहीं मारा चाहे तोपा, हमका बोले वाली ना होती। आए, आए का। का बढ़ाए ही? भाई, ले जबे का बढ़ाए ही, पहले ही बतावा। जौन चीज हम लिए, हम अलगी दुआरी है, काहे हमार चीज चोरावे? तुहिन बढ़ाए है। हाँ, हम बढ़ाए हैं, ये बताओ क्या था? कहाँ पैसवा पाऊ है? कहाँ पैसवा पाऊ है? कुछ नहीं। बोल दिया आजकल माई, ये का जान ले तू। कुछ नहीं। हम तो हम दुरुस्त कर देब। हमका तू का दुरुस्त कर देबू? अरे हम कर दे तो का। भाई, तू हमसे लपटी जाना तो का हम ठंडा कर दे। तू जेकरे से में चल दिया ना, नहीं भैया कहे में चल दिया तू। हाँ, और वाह। केकरे कहे में चल? हाँ, वाह। आ रहे 3 महीना हो गया, देखा नहीं पड़ेन। फोने से बात करता, हमका कौनो तकलीफ है ना, ना। पैसा कौड़ी सब दे जात हाँ फोने से, हमका कौनो तकलीफ है ना, तो का करे आवे, अइहे लिया के। हाँ, तो नहीं सही यहाँ पे जौन तू इतना बोलत दिया ना, ना बोलत रहो इतना, इतना नहीं बोलत रहो तू। तू हो कब पूछा है कि तोहरे नून तेल है? हम तो के खात गया तू? हमार कमाई खात है, कमाई खात है। तो कमाई खात है। हम तो बना बना खियाए, हमार कतो नावे ना आइल हो कबो। वो फोन से बतला ले, तो हम बड़ा नीक बाटे। हमार सब लूट लिहू। का वा लूट ले हैं? का वा लूट ले हैं? का वा लूट ले हैं तो है? का वा ले ले हैं? खेत बाड़ी, गहना, गीठी, हमार सब सामान, अब दालू नून ना बचे पावत। उतना करे ही तो हमका जाना तो देहे यार, ठीक है? का कहे, हाँ, करे वाली समझता बात तो हमका टिकट तो आवत है। अब तू जो कहे, हाँ। जब तोका पसंद नहीं आवत हमार सबके बनवा, तो का करी? अपन बनवा खा, का दिक्कत है? अब जौन धरे हुआ ना, वही बड़का पतोहिया का बिटौना के दइ दे, हमका ना चाही तो है। अब जानती है? लू बेटा ना पतोहिया का धर्म जाने। का लाइन लियो, का तू जानती है, सुतारे खा ले। का आदमी का बात है, ये यहाँ जो नटे, वही हमेशा ताना मारता है तू। कहे तू लागा, भागा से हमारे लगे से। वही मेहरी की कहे तू लागा। का लागा है? हमार गटई दबावे जाती रही है नी। हमार गटई दबाई नहीं। तू ऐसे ना सही तो गटई दबावत रही है। नहीं, मेहरी की कहे लागा, जा चला जाए से। हमका खींची हुआ जी। जब नहीं तोरी गटई दबाओ। जब अन्ना से चोरी लगाई है, तो गुस्सा लागे मनई कुछ भी कह सकत है। अरे, गुस्सा काहे के न लागे? हाँ, कुकुर बिलार चबा ले होइए, बतावत नहीं हमका कहानी। कुकुर बिलार ना चबाए, चल ले, चल ले, चोटी नहीं है, चोटी नहीं है। ए माई, जग हसाई ढेर दिन करावा कई दिन, अगर राहत बन तो सीधे रहा। हाँ, ना घर से निसार दे दे। चल, देखी तोर हिम्मत कैसे निसारत है। चल। तो काहे चिल्लात क्या? 4 बजे चिल्लात। भैया खेत क्या? आठ के तरह बस यही। तोर चल, तोर मेहरारू चल, दुनिया जाने। अब तालुक ना कहे, अब सबसे कहा। हमार सब लूट लिए। हाँ, जा, जा, देखो कहे, कह ले। जा, कह ले पाए क्यों? तो जा। बताओ देता ही। जा बिलरियन खान रोवा, वो का करी है? बेईमान के का कहे? हाँ। हाँ। आ कहत हूँ कि ए चलता हाँ मेहरी कहे में, तोहार पतोहिया बेटौना ना चलता है मेहरी कहे में, जेकर बखानत बाटू फोनवा करत है। बेटौना पतोहिया कहाँ, हाँ, तोहार रोटी परोसवावत, हाँ, जौन तारत यह है। अरे, आवत रहन, कहन तो अब सेवा करब बड़ा, वहीं बैठे हैं, आइन सेवा करे तो हैं। कहा तई हुआँ उठ के चली जाओ कोई दिन। मारे यहाँ जीव जीरन कइ दिहे हैं। तोका केउ ना पूछी है, समझो? पूछे तोरे लगे ना जा। का करी, बुढ़ीवा बहुत बोलबे करत है, बोले के परत है। अच्छा, ये बतावा, दलिया सही से चुराए हो का? तू पहले ही बतावा। जब तोहका कहे ले आए द्या दलिया, ना लाया तो का चुराई बतावा? बिना दलिया के नोनवा डाल धइ दी। तब चिल्लाती नहीं है, ले आ तब। कौनो बात ना, ना माई बाप का से ले ही। हाँ, बूढ़े तो वही। चिल्ला दे वैसे, चिल्ला के का करिए? ई ठा पूरा देखत ये गाँव देश का आदमी सुनता का कहिए, पहले ही बतावा। हैं? ओहुम कह दे कि तू बनवा खा। जान जइहे बुढ़िया छठियानी है, मरवनिया है, तू समझता ना, चला। तोहूँ बहुत बाबत है। ये पहुँच गए। यहाँ देखे यहाँ ड्राइवर। हाँ, अरे। अरे तो वही, लेकिन पहिले लगे और खराब हो गया है। अरे महाराज। बरसतिये से भैया बहुत खराब हो गया। बहुत बरसा है। अपने गाँव प्रधान से कह दे, एकर सही करा दे। अरे सब। अबे गाँव। अब कैसी कह दी भैया, हम सब कहाँ चीनी थे। अब नहीं तो, अरे कहाँ। देखे आराम से ऐसे भैया, हुआँ चली जाए, चढ़ जाए। हाँ, चली जाए भैया, देखो। चला देख ले। अरे, यहीं उतार दे। चला, चला, चला। बस करा। अरे, घरा तक पहुँचाएंगे। अरे, घर आया है। बस यहीं रोक दे, रोक दे भैया। पहुँच गया? हाँ। चला। अब, अरे। उतरबे हो कि नहीं? वही कहती है, उतर जा। अरे, तू अपना कहबे, हमका उतारा। हाँ, हाँ, हम ना, हम ही ना उतरे। आओ बाबा। ए, आहा। तुम बात में नहीं यहाँ। का ताई? पैसवा दे दिए इनका। हाँ, हाँ, दे दे, वो पैसो जो देत है, देत है। अरे, ले धरो। कंजूसी जिन क्या है दादा? कोई बात नहीं। हे यार, छुट्टा ना है ना, प्रताप। हाँ। का ताई? छुट्टा ना है ना, चला भाई, हम दे देब, छुट्टा ले जाए, इनका घर ही दे दे, हाँ। ए भाई, ये चलते ही सतवे फिर ले लिया है। हाँ भैया। का जानी दे दे कि नहीं, फिर वो अरे दइहे, दइहे, दइहे भैया, पैसवा हम देखा भाई देत है, पछाड़ लगड़िया हुआँ लग चला जा, पछुआ में। गूगल पे चलावत है? हाँ, चलाई थे। 11। रुका, हाँ, डाल दे, डाल दे। हाँ। कितना करी? पिछला बार के 100 रुपया, के 200, 300 बताई दे, ठीक रहा। दे दे, दे दे, दे दे, जा, जा। दे दे। हाँ, ठीक। चल, ठीक है। अरे, चल, ठीक है, ऐसे पछाड़ ला, चल। हाँ, ठीक भैया, ठीक। ठीक है। आज तो गए सब। ले, ताना मारत गई है नी कि 3 महीने होइ गए, तोहर भैया पूछे नहीं आए। जुग जुग जिया। बाबा आए हमारी। अरे हाँ। आओ बाबा, बैठा। हाँ। नमस्ते समधी। नमस्ते। बैठा बाबा। हाँ? अबे रह जा। हाँ, ठीक। का है भाई? धार और थोड़ी। अच्छा, अच्छा। ठीक है, ठीक है। जय घर। अरे, अबे। अबे रुक जा। अरे नहीं, कुकर ले तू, अब का हमका सबे का, सबका। बाहर चले, चली जाए, नहीं, उकर ले, अब लग चली जाए, छोड़ दे, लग जाइए। हाँ, ले, लग जा। ले। जा। बिगड़ा है वहीं वो। के? आवत यहाँ माई बा। हाँ। हाँ, नहीं कहा हो तो रमखान। तो रमखान पता नहीं होइहैं, कतो गा होइहैं, कुछ ना कर। अब उड़द जमा तहाँ खो, माई बतावत रही। हाँ। हाँ, हाँ। अंदरवा कल्याण हो। होइहैं। हम बात ना करब, कुछ बोली हैं, लेकिन तू कहबो ना कर। का हुआ, उनको करे क्या है? ले जा भैया, जा ले जा भाई। घर में धरा, चला घर में। जा, चल। जा। कहाँ चले? तोरे बाप के बनवावा है, काहे घुसुरावत हा? ए छोटका, जबान सीधे कइ बोलू, समझ गयो ना, अपने घरे दुआरे आए ही। एका पुटकी सुटकी झोरा हियाँ धरा। अबहीं धरा पुटकी। हे, निसट बहे हो। बेटवा पतोह हमार रहन, तोहरे कुल राज चले। का हम बहे, तू वही हमार बेटवा पतोह है। जैसे हो वैसे रहा। अब तोहर हाथ न लागे। नहीं, अब तो बड़कई आ गया, अब कहाँ हमार हाथ लागे हो? और ढेर के चर्चा ना, लग जा बेटा घरे में, चल घरे में। पतोह देखे बूढ़ा आगे से बरई लागी। आगे से बरई लागी। जब देखा, ये नहीं कि धाक बा कुल। चचुरा धइ के बहा दे। जब इनका रहत का करे गई ही रहतीन, का इनका का करबू, उनका जहाँ मर्जी कहे तहाँ रही हैं। ऐसे आज हियाँ बिहान हुआँ लकलकात रहत ही। तू बड़ी रही दारी में। जियरा थाई का कहीं बैठी रहतीन। बगल हो। हट। ये जान ले, लेकिन मेहमान ये जान ले, एको आकर अगर बोले तो जान ले तुरंते भाई चौनट कत्ल कइ देब उनका, ये जान ले तुरंते। हाँ, चुप रहा, कुछ नहीं बोली है, उनके हिम्मत ही ना है। चल बाबू डंडा मारब, जौन होए तौन देखा। हम तक कौन उड़े। लखत जात हाँ का जनी क्या। नहीं इनका। हाँ, ये लखत रहेन है। जल मेहमान होशियार बैठो है। अरे नाही, हियाँ उनके हिम्मत ही नाही है। बूढ़ा तो बड़ा जोर होइ गयो हो, पतोह देखते मान। अरे, भैया कैसे लिया कि बुढ़ऊ अरे का आइया हैं? भैया भौजो को लेके आए हैं, बुढ़उआ के नाही। कहाँ हो तुझे? यही घर में गईन, मार पुटकिन पुटकी झोरा झंडी लेके आए बाटिन। ये मतलब सब आया है? हाँ, जितना ढोए हैं सब दिन से ना, सब लेके चली आइन। अच्छा। अरे, केहू इनके घर अबे हमका लागत मांगते हैं, सब पिछुआए आए हैं इनका। अच्छा, वो लौंडवा है का? सब, सब, केहू बचा ना है, हमका लागत घर में ताला मार दिहे यहाँ। कहत ही, कैसे का होए अब हम कहत ही, हैं? आ जाए, हमका का करे का है? तोहार महतरिया बहुत कुचकुचात गया है। हैं? हाँ, उनका देखे ना, हमका ठेल दी, बहुत जांगर उनके बाढ़ी के बा। तोका ठेली ही? हाँ, हमका ठेल दी। आवा जरा बताई, आवा जरा आज बताई इनका हम, आवा बहरो बताई आज चला। इनका हम। चला बाबा, बढ़िया से सब कुछ पहुँच गए आराम से। हाँ। का भा खिया ना पाया, लेकिन का चलाया पहुँचावा। फालतू जिन बोलू, का बताइ देत ही। और जितना दिन उनके घरे बैठ के खाए है ना, ये भी ना हो पछुआए आए बाटे, ना इनका खियावा। तोहसी का मतलब है? हम कहत ही तोहसी, तोहका लागे कि न लागे, तोहसी मतलब का है? काहे ना मतलब है? का मतलब है? काहे छोड़ गया है? काहे के ना, मतलब छोड़ के चला गए रहे, आ गया ही तो हम तो अपने हिस्सा लेबे। हाँ, तो ले ले हिस्सा आए है तो। का तई हमका बोलता है तोका? हिस्सा खातिर परेशान है। तू बहिर हो जाबे आप, तोका ना सुनाए। ये जान ले फिर भाई, जो फिर हो ही जाए फिर, ये जान ले फिर हम दे दे बाबा, तू लाठी दे दे ना, तो फर दे भी लठिया था हमें। अरे, चला। होश में बोले का बता दिया तही, जबान नहीं खींच ले। मैं का बोलता है? भाई ना रह गया, तू कसाई हो गया है एकदम से। हाँ। तो तू कसाई ना हमरे सब भाई। समझ गया कि नहीं? अब खिया नहीं पावत ही कहा था, कैसे ना खिया ले? चला है, काहे ना खवा पाया है? खिया पावता तो वहीं रहतीन, हियाँ ना आवतीन। का बा? तोहरे दूसर देखे मूसर बैठ के का? हाँ। उनका हिस्सा पूरा ना आने। अबे तोहे शेर बहादुर भरा हबे। तो लेते ना, कहाँ हम कहते हैं जिन ले। का नोचा था? हाँ। मुँह ना देखा इनका, हाँ। मुँह ना देखा। जा लिख दे। दुइनो परानी के मुँह ना चुचुरी हो गया। आज नसकी तो ठीक ना होई। मतलब देख गया ना? हाँ, देख गए। हाँ, देखे बड़का ये रहे हैं, अब फिर देखत है, तोहरो देखी। हाँ। जब भागा था, मतलब, अबे तोहरे बोलती है, निकलती है, देखे यार, तबे ना, हाँ, नहीं बोलती। अरे, हाँ। कान खोल के। हम कतौ ना जाबै, पैदा के हे यहाँ रहबै, हमहू रहा त मनई की नाय रहा। मनई की नाय तो हइये ही। पैदा के हे यही, तो मनई की नाय रहा। हाँ, बोला, का कहत? का कहत है, का हो? के या कहत है, नाहीं खिया पावत है? हम कहत है, ना खिया पाया हो। कैसे नाहीं खिया पाए? खिया तो का मतलब है? ताला बंद करके चला आया, सबके पूरा परिवार है। ठिकाए ना, आप ज्यादा हम कहत है, हमरे साथे आए हैं, चाहे जैसे हो, तोसी का लेना देना है? भैंस गोरू ना जिए रहे, वो लेते आए होते हैं। खवाए ना पाए, बताओ। भैंस गोरू का एमन से हमार नान का आधा? अरे कुल घर चला आए बाटे सब। हाँ, तो यहू में आधा आधा बाटे। उजर के जौन कुल घर चला आए है, ऐसी कहत है। तू ऐसे नोचा, अब तोहरे दुइनो जने के नोचे लाग जाए, छनछनात हा, जरात हा एकदम। हम ना जरत है, जरत तू है। सकलिए बतावत है, मुन्ना बतावत है, देख ले तनी इनके सकलिया। तोहरे आए से ना हमका मारे लागी। कहन की जाए अलग पवा खा, हाँ। जब अलग पवा खाए लागे, दाल धरी, नून धरी, भाजी धरी, लेके भागत रहन, लेके चोरावत रहन। हाँ, कहाँ से लावत रहू? बोला जी। कहाँ से लावत रहू? तोहार कमाई। ना, इनके अब हमार सब लावा रहन है। और का? हाँ। मुँह देख लेता कौनो शीशा में। हाँ, तई का बात है देखा, ना? कहन बड़े गवैया में राम बरन का आज्ञा। हाँ? और तोका काम वाम ना रहन, कौन चलाया वो मुँह? तोसी का मतलब यार, फालतू जिन बोला। हट जा। मांगा तहाँ खाए बिना काम ना रहा ना, तू अपना झंखबे यार, गंदा असल में ना, ठंडी शुरुआत होती है ना, अभी बैठ के तपिहैं। हाँ, यहीं रही। हाँ। जौन कह दे हैं यहाँ ना, तू पूरा जीवन बीत जाए, तो 1 परसेंट कह लेबे तो आओ बस करा, बस, दिखाता है मुँह ना कहे। हम कहती बर्दाश्त ना होता, नहीं, ये जान ले, जान ले, नहीं तो नहीं, जान ले। हाँ। खबरदार। इतना कमजोर ना है कि तोका हम न पटक पाई। बाबा, अब यहीं अब आज हाँ। अब इनका हम मजा दिखाई था। ए, बहुत नीक कह दे हैं, बिटिया खिया आए हैं, कौरही करे। हाँ। वो बहुत कौन नीक यहाँ? नहीं, जो नीक इनका कहा था। ओए, एकर की ना चार जानी रहा, अलग भाई, अब जितना ये तोहार भुइँ लिखाए यहाँ ना, ओका चल के जौन त बयान करबू, नहीं FIR करवाई के आधा आधा ले। नहीं, हम लेहा तई देब। बयान करब। लिया आया तई जेकर लेहा। बगल में घोषित करके हम तो का। लिखाई ले सब, हाँ। हमरे इहो बेटवे। बस, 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 ठीक है, रह जा। चला। देखी कौनो वकील के तू लिया आया बता। हाँ, तो अब सब होई, घबरा सब होई। सुना, ए नाती, ये ताना ना तू ना। बोला, बोला, जौन आ रहन टेम्पू लेके चला। नहीं बाबा, तू काहे बरे, के वो, उनके, वो तो जरता यहाँ हमसे। नहीं, क्यों सोचा था, हम पानी ना पी चला, एप्लीकेशन लगाई। अच्छा। एप्लीकेशन लगाई के तब इजलास पे बयान दी। हाँ, सब होए, धीरे धीरे। अब आ गया ही ना, अब आ गया ही, अब कायदे सारा कुछ हालत है। ये कहन कि जाए अपन पोवा खा, ये कहत नहीं ऐसे झुराबू, अब हम झुरात देखा। जब बना बनाओ पाओ तो तोका जब नीके ना लागत तो का, हमन कौन गलत कह दे तोका हम? अब से हैं? जिन। नहीं, बतावत क्या तू? अब जा। जा, जौन देखो जिन देहू। हाँ। अच्छा, कहा था बुढ़ऊ टेम्पू से आयन का, गौने आयन का, लइके बस करा, तू जिन बोल। चल हमू से। हाँ, जा, जा, जा। के बोलाए रहा? के बोलाए रहा हो? के बोलाए रहा इनका? अब इनके छटपटी लाग गया है कि जौन लिखाए रहे वो चला जाए, जौन कुल फैलाए के रहत रहे, अब सकेत हो जाए। नहीं, नहीं, नहीं। समधिन, एक बात और का भाई, देख लू ना, देख लू ना, क्यों नहीं होते? जान ला बने के सतुआ, बिगड़े क्यों नहीं सतुआ, का जान लू। हमार कुछ ना बिगड़ी ब्या। नहीं, जेका जैसे मिला के हमार कुछ ना बिगड़ी ब्या, जे जवन करे अपने भोगे। जाए दे, कराई दे। हाँ, तो ठीक है। हमार का बिगड़ी ब्या? कुछ ना माई, जा जौन ते देखा वो का करती यहाँ, हाँ? हमका किला के ईंटा, एक ईंटा धाई दे बताई। का होए? रच्चो बोलिए, बाहू को मारा जौनो देखा। नाही, उ सब कुछ ना करे, चाहे जाए जाओ, अपन अबे जरा तहाँ। कुछ कहे ना पहिए, मुँह बा, बा सुन के। अबे जरा तहाँ है दुनो परानी। अब इनके छनछनी लागत क्या है कि अब तो आइ गए ने सबे। अब जौन अपने मन का करत रहे है, उ ना करे पाऊ। देख, हम काहे भी ना बोलता ही, मेहमान तू घरे के तो का बोले, हमका बोलिए बर्दाश्त न होए, हमन के कमान नहीं काती न होए, हमार कहता। तो का वैसे न बोल पाई है। हाँ। हाँ, यहाँ ऐसे ना आए ना। अब देखी हम इनका, अब हम एक एक मजा दिखाई तनी तनी। चला जाए, कैसे हाँ। करबे? कहत है हाँ। कि अब जा मान ले बनहु उतना तो कह तो पाई ना काम धाम उतना, हैं? हाँ, हाँ, हाँ। तो हम मायू वहाँ वैसे यहाँ। वह चीज ना, और मान ले अब ठंडी आवत ही है, और हम ही कहत रहे भैया। हम लेकिन खाना ना बना पाई, ना रह पाओ, मतलब रहे के रह ले, बनाए नहीं पाई, इतना क्यों हो बोलाए ले, कब आबा? हाँ। अरे हम तोहका ना कहत पगला हियाँ रहा क्या, का? खाना बनवे बरी। हाँ। हमारी कहे के मतलब रहा, जौन वो, उनके का कहत ही, वो हुआँ वाली बुआ हैं, उनके बिटिया जौन आए ना रही ही। हाँ, हाँ, हाँ। हैं? तो उन्हीं के अगर देखते बतलाए लेते, जौन इनके बाबा के बहिनी के बिटिया ना है ना? हाँ, हाँ। तो बहनवा कहता। हाँ। देखते बुला लेते तो कहो नाती रच के वो हो जाते, मैं कैसे काम धंधा होए। तो उन्हीं फोन कर देते। तो आई जाती तो मान ला दुई या तीन महीने के बाद यह तई लड़की बा जौन आटे अपन करी फिर? हाँ, हाँ, कर देखा। कह दिया तो वो मान ला उनके जौन ढेर मनई वहाँ, हाँ। ला। लगाए। अरे फोन में का लागत ना है कि? जात तो है। अच्छा, हाँ। काम धंधा कर तो ये सब। हाँ, वही कमो तो बहुत है, लेकिन पता नहीं देखा हुआ है, आ जाती कि नहीं। कपड़ा उपड़ा ना सिया तो उठा रहा। हेलो। हेलो, हाँ भैया। नमस्ते बुआ। नमस्ते, हो ठीक है? हाँ, सब बढ़िया हुआ, सब ठीक है? हाँ, हाँ, सब ठीक है। हाँ ना, ले फुफ्फा से तनी बतलाए ले। हेलो। जीजा हैं? हाँ, हाँ। हेलो। नमस्ते जीजा। नमस्ते। अरे हम ई कहत है बिट्टी कि जैसे न तोहरे दीदी के मतलब अब भगवान सुन लेहन। अच्छा। हाँ, हाँ, अब जान ले, इतना दिन के बाद बहुत जान ले। तो इहे कहत रहे कि तनी के का एक दुइ महीने के बरे संभार देबू बिट्टी? एक दुइ महीने, चला घरे हम पूछ के बतावत है, अबे ऐसे भी काम नाई है, आइ जाबे। हाँ, काम न हो तो तनी अब जानती है, हियाँ हुआँ से चला आया ही ना, तोरे मामा के हियाँ से। हेलो। तोहरे मामा के हियाँ से आइ गए घरे अब। अच्छा, घरे आइ गए है? हाँ, घरे आए है तब। आया है? आज आए हैं, अबहीं तू है, वो बाबो आए हैं, प्रतापो आए हैं, तू है हम कहे, अब और ओकरे के तो मान ले तोहरे भाभी हूँ, अब परदेस में बाटी ते प्रताप कहेन, अब मम्मी हरे के तो छुट्टी मिले ना, कहा पापा हरन का, तो हम कहे देखा बिना केहू के आए जौन ते ठिकाए ना भाई, अब इस तो ठंडी आवत है, माई वहाँ वैसे बुढ़ापा ही है, नहु का भाई ये, अब मान ला, का कहत ही, गैसी फैसी तो कैसो बनाई लेती, थोड़ बहुत चूल्हा उल्हा बिल्कुल फूकिन ना पउती। ये तो बती सही, बैठे में दिक्कत होत है। हाँ। टेंशन जिन ला, हम आ जाबे जीजा, कौनो बात नहीं है। चल ठीक, देखा भियान उआन आ जा फिर आए। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है, ठीक है। ले चला। आइए। बहुत जान ले, बहुत सही लड़की बा। कौनो बहुत करतबिन बा, लेकिन हाँ, वो तो देखे रहे बियाह में उनके। उहे चीज कहत है ना। तो कहते फिर चला जाओ। हम तो कहत है बाबा आज रुका। नहीं, मैं मत घर जानता भाई, केहू आ नहीं, हो जाए ना, केहू घर आइयो ना, खुल्लम घर आए। कि तो तू चला जाए, इनका रहाई दिया। हैं? अब आज का खनवा उनवा भाग्य बा। तो फिर सबेरे एकदम भोर, एकदम जान ले तड़केन भेजा इनका। हाँ, ये तड़केन हम जोन ते, अरे जइहें तू, अब का वहीं तो कौनो अबे कमवो ना है घरा। कमो उतना है ना, लेकिन मेहमान जोन अटे अकेले माना ना मानत। हम जानत ही। चला जाए गाँव में, तू तो खा लेत है। अब भाई, अब देखा, जब घरे में सब रात रात के तनी बतलाओ, बोले में नीक लागत। तो सही है। चला, आई जाब सुबेरवा का। चला, ठीक है, अच्छा, चलती है। हाँ, ठीक है। बस तो यहीं से मिले ना? हाँ, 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 मिल जाएगी। हाँ, ठीक है। आइए तड़के हो। हाँ। चला भैया, नहीं आई जी। आई जी, सही रहे। हाँ, भाई, करे, करे। ये खेतवा तो जौन लिखा है, कैसे का करबे? अरे, सब दई है। खेतवा लिखा हाँ, ओका देखा, हम ज्यादा बोलब ना, मनई बोलवा के जबरदस्ती है, जौन आटे, उ करिहे न सीधे न मनिहे, टेढ़े मनिहे। ए खातिर हम ज्यादा बोलब ती होए, रिश्तेदार हैं, हमार बोलब नहीं, नहीं, तो बोले तू बिंदास बोले, कौनो टेंशन जिन लेहा, हम ही, अब उ जमाना चला गवा, अब इनका हम बोकड़ी बना दे। अब भगवान चाहिए ते खुदे होई छे, समझा? देखत तो वहाँ शुरू हुआ इनका। गलत करे वाले गलते होत है, एका जान लिया, समझा? ओकर सही ना हो। चल, आओ चली, कुछ पानी सानी पी ले।